यस मैम, मैं आपकी क्या सहायता कर सकती हूँ? अरे मोरे खाता से पैसा नहीं निकल रहा। आपका नाम क्या है? अरे हम झिंगुर की अम्मा है बोलित है। अरे आप चाहे जिसकी अम्मा हो, अपना नाम बताइए। अच्छा, हमारा नाम शकुंतला है। Okay, let me check. नहीं नहीं, चेक ना चाहिए। अरे मतलब मुझे देखने दीजिए, क्या दिक्कत है देखूं। हाँ हाँ, देखा देखा। मैम, आपका अकाउंट फ्रीज हो गया है। यह सब करा, फ्रीज और कूलर बनावा मोरे अकाउंट का। अरे फ्रीज मतलब बंद हो गया है। बंद काहे कइ दीन हो? मैम, वो हमने नहीं किया है, वो ऊपर से हुआ है। तो ठीक है, नीचे तो निकाल दिया। अरे मतलब मैम, ऊपर के अधिकारियों ने बंद किया है। तो हुन ऊपर का करत हैं, छत चुअत ही का? उनका नीचे बुला के मोर खाता खुलवाओ। ना जाने कैसे कैसे गंवार लोग मिल जाते हैं। ऐसे सुन, गंवार न कहेस भला। हाँ, ले काट दीन्हिस फोन। दहिजारिन जाई कहाँ? पैसा तो निकरबे करी, चाहे हगत मूतत निकारे। यह है कौने चक्करे मा?